हे सुनत हो, तू पछुआहा भौजी से बतुआओ, हम चला जाए देखी निरहू भैया काव बोलाए रहे हमें। हम कुछ नाई जानी थी, कुल होशियारी तहार नाई चली, लड़िका पकड़ो। देखा जात है पछुआहा दीदी, इनका यह तमाशा रोज रहत है। यह इतना घुमैया होइ गा है शायद कि का बताई आपसे हम। अरे लिहे रहा करो सुखे भैया तुहू, हाथ साथ पिराए लागत होई, कामो धाम न करे के रहत है। अच्छा पछुआहा भौजी, हरदम तो लिहे रही था, हाथ दर्द करे लागत है। ई कुल लेडीजन के मान का है। अरे नाई भैया, हाथे मा लिहे लिहे कैसे काम करिहें? आ, तुही सोचो। पछुआहा दीदी, आपके विश्वास नाई परी, इतना घुमैया ये मर्द हैं कि ये 24 घंटा खाली घूमा लें, घरे खाली रात मा जान लो सूते आवत हैं और दिन मा खाना खाए। ओ देखो जान पर हम कमोए नाई करीत। हम तो सोची था ना, तुहें चलो तोहरे नैहरे छोड़ी आई, जब लड़िका साल भर का होई जाई तब चला आई बाने। देखा गए, सुना गए पछुआहा दीदी, इनका सुना जाए, ये हमें नैहरे छोड़ी आई हैं, जब साल भर का लड़िका होई जाई तो ये हमें जइहें लिया लई हैं। इतना बड़ा इज्जत हमार बनी समाज मा, नैहरे मा, कि काव सब कही हमें। नाही भैया सुखे, कुल तमाशा ना करे बाबू। हम तो यह कही था, लइके चला आवा करो, वही कोइली पतोहिया का हमरे दइ दिया करो, खिलाई हो, सत्यारे रहती है। किया ऊ, वका भौजी लड़िका उड़िका नाई देवे लायक है, रिसियाई तो उठा के पटकिन दी। तो जब तू बाप हो और अपने कतरात हो कि अपन लड़िका नाई खिलाइबो, तो तीसरा केहू का देही के परी। अरे हे दुल्हन, ई कुल ना कहो दादा, तीसरा केहू, हमरे लोग दादा तीसरा होई, सग्गे पटीदारी, उहो ना कहा। पछुआहा भौजी, जौन बेहरिया आवती है ना, वह घरहू के मनइन का पटीदार है समझती हैं। अरे गलती से वैसे मुंह से निकल गया है, केहू के नाई पटीदार समझी था, हम जानी था सब एक का खानदाने खो। बैठ जाओ हो पछुआहा भौजी, हम ही कहि दी था बैठे का, देवरान तहार नाई कही है। अरे नाई भैया, बैठे भरे के मौका नाई है। का करो, कोइली यस पतुआ पाई गा हो, बैठे दे केहू के यहाँ तब ना। हाँ, सुनी थे घरा भर का हरदम हड़कियाए रहत ही वह। हाँ, जैसे तू हम्मा हड़कियाए रहलू। आओ भैया, फुहर गंवार अनपढ़ ही कस रही। सुनी था कोइली के छोटकी बहिनिया मुइलू का बियाहवा ही घर ही मोथा चिर का हवस। तब तो मजा आ जाई हो। जा दुल्हन, मजा का आ जाई। अबहीं एक्का जनी करेजा नोचत ही दादा, तब दुई दुई जनी नोचिहैं। बैठा लो पछुआहा भौजी का बतुआओ, चला जाई हम, निरहू भैया गोरते होइहैं। अच्छा जाओ, लेकिन जल्दी आ जाओ टाइम पर। कानी काहे जब हम चाय बनावे चली था, तब तू गायब होत हो। पी लिहो तू चाय ना, हमरे ना इतना अमल है। हाँ, हाँ, घूमे का ना, घूमे का आगे चाय का अमल नाई लागी। आओ हो पछुआहा भौजी, तू बैठो। ए, बनाइ दिहो यार चहिया, भौजियो पी लिहैं। जाओ, लेकिन जल्दी आयो। हाँ, हाँ, जाए दो पहिले। कहि देहेन सुखे भैया तो लाओ बैठ जाई दादा, नाई है कहिए नाई बैठी भौजी। मने देखा तो निरहू भैया, अगर मोटका भौजी हमसे बियाहवा कराए दिहे होती अपने बहिनिया का, तो कौनो बगद होई जात। सरऊ तू अपने फेर मा हो, यहाँ हम सोचत रहन कि हमसे होई गए होत तो कितना नीक रहत, मोटकी मिल गए। अरे तू नाई जानत हो भैया, जब हम कुंवार रहन, हमार बियाहवा नाई भय रहा, तो जो भौजी से कहि दी कि ये भौजी चलो तोहरे नैहरे हम लइका अब की तुहें चलब, तो टार बट्टा कराए। और जब हमार बियाह होई गए, तो हरदम्मे हम्मे तैयार कइ दिए, "चलो भैया छोड़ि आओ, चलो भैया छोड़ि आओ।" हाँ, हाँ, होशियार तो हइये ही मोटकी। दीदी, कब्बे से देखी थे जीजा कान को अपने छोटके भाई से फुसुर फुसुर करे हैं। देखे सुखुआ, अरे मोटकी के बहिन हुए। हाँ बाऊ, देखी थे। का हो, का फुसुर फुसुर करे हो? कहूँ हमरे बहिनिया का तो नाई चुगली करत हो सुखे भैया से? अरे मनिया मोटकी, हम बौरान है अपने सारी के चुगली करब सबसे रे। जात रहो तोहरे लोग दूसरी ओर, घूम परे हो, ऐसी का बात है? अरे भौजी, है निरहू भैया कहिन ऐसा शॉर्टकट मा चलबो तो जल्दी पहुँच जावा जाई। बतिये बनावत है कुछ जिज्जी, तोहरे ही बहिन के पीछे रौरियात है दोनों जने, हम देखी थे कई रोज से। अरे ललकनी कुल मिली वैसे ही हो। ललका भौजी बहुत गठाई देली हो। हाँ मने देखो हमार बियाह गौन होई गा है, और हम चली था सारी देखा। हमहू तो कुंवारे नाई है भौजी, तू तो हम्मा जनम भर रखायू। हाँ भैया, निक बात बोला तो ऐसे बेकार लागी। कहा दादा तू हम जनम भर रखायन? कुछु तो नाई भौजी, अरे ऐसे कह दिहन। सुखवा सारे का डरात है, हमसे कुछ और कहबे, वनसे कुछ और। तोर पुरान आदत छुटी नाई, खुल के कहते नाई, कोनो डर नाई परी है। का डरात है कहू? हाँ, हाँ, कहो, कहो दादा, कौन बात हो, कहो तनी हमहू जानी, कितने पानी मा हो सब। अम्मा रे, सुखे चाचा एक दिन हमसे कहत रहे, तोर पतरकी मौसी यहाँ आई के मोटाए लागी, लागत है यहाँ का पनिया सूट करत है, तोरे अम्मा घर तनहू मोटा कोड़ा होई जइहैं। हाँ, हाँ, यह कुल खिचड़ी पकता है, यह कुल मेर बात होत है दादा, यह कुल मेर। अरे तो भौजी सही बात कहे रहनी, कोनो गलत बात है? केहू एको टाइम के दे देता, खाई लेता, जौन सब हमार मोटापा निहारत है। देखत हू दीदी? देखे सुखुआ, बहिनिया घर जहर के पेड़ होई। जान के बोलन है कि कम से कम अवजिया तो सुनी साली साहिबक। अरे वो मजाक में कहे रहा, जब यह आए रही तो दूबर रही और सही में मोटाए लगी तनिक तनिक, तो वही पर सुखुआ कह दे वही और का। अरे तो दादा, जवान जुहान बिटिया का मोटापा नाई निहारे के चाही, कुल शर्म का बात है। ललका भौजी, जब तू बोले लियो तो जियरा जुड़ा जाता है। एक बात एक दिना और कहत रहे। चुप रहो सारे, ते तो औरो चला है, ना स्कूल जाए क ना कहूँ, ए मोटकी ते पढ़ऊ जाए ना ओका काते। का कही पढ़े जाए? अभी जोलिक एकदम होशियार नाई होइ जाए, तोलिक स्कूले नाई भेजब। भौजी घर ही होशियार करिहैं। अरे स्कूलो में पढ़े जाई तब होशियार होई कि घरा? हाँ, पहिले में होशियार कइ दिहैं, तब स्कूल में जाए के डबल होशियार होइहैं सार। जानत छी दीदी, आधा से ज्यादा बतिया झिनकुआ सही कहत है। निहारे का तो निहारबे करत है सब। हाँ तो पतरका बहिनी बतिया सही कहती हो, खाली अपने बहन बेटिया की इज्जत सभे जानत है। आज के तारीख से झिनकुआ के बप्पा, सुन लो तू, हमरे बहिन का कब्बो मजाक उड़ाए भर ना का बताइ देत हई। चलो सुखे भैया कहि दिहिन तो कहि दिहिन, बकिर तो तू बिल्कुल ना कहो। जीजा हमार मोटापा ओटापा ना निहारो केहू, केहू कमाई नाई खाइत है। अरे तनिक भर फैल गई रही उ, अरे थोड़ा सा तुम मोटी हो गई थी इसीलिए कहने लगा था। का बात है, ठेठ झारे लागो, लागत है ढेर डराई गो साली साहिबक। का करी मर्दे, कबो सोची थला उनसे ठेठ बोली और कबो देहतिये मार देत है। मने जानत हो भौजी, जेकरे साली वाली रहत ही, तेकर जीजा अक्सर लइके घुमावे टहरावे हर हर प्लान बना के जाला। वही तो भैया दादा, हमरे घरे इतना नाई छूट मिला है, जहाँ जाए तहाँ हमहू के साथे लइ जा, तब तो हमार बहिन लइके जाए, नाई तो अकेल तो नाई। हाँ मोटको, और जहाँ अपने बहिन का बियाह कर्यो और उनका मर्द कहूँ लइके अगर जाए लाग तो तू चली जाल करो साथे। एकर मतलब यह है ना सुखुआ, अब मोटकी ढेर रिस लगवावती बा, कहो तो तोर बतिया कह दी। हे निरहू भैया, नाही, राय दियो बा, भौजी रिसिया जइहैं। भक सारे, कहब जरूर, का कहली है। मने सुखुआ हमसे कहत है बेचारा कि जब तक हमार बियाह नाई भय रहा, तब तक अगर भौजी से कह दी कि भौजी चलो तोहरे नैहरे चला चली, हम ही तुहे छोड़ आई, तो भौजी कौनो ना कौनो बहाना मार के टार दिए। और जब हमार बियाह होइ गए, तो अब दौड़ दौड़ कहे लिया, चलो भैया नैहरे चलो, घुमाए लाओ, मिलवाए लाओ। अरे मोटका, तुहे ई डर रहत रहा कि कहूँ सलियवा का चाहे ना लागे तो बियाह करे के पड़े। हाय रे दादा, काव काव बकत हो? अरे मोटको, तू अपन भौहिया ना चढ़ाव बिगवायस, डेरा ना जा, जौन कहे तौन खुल के कहित है, सही बात है। कब सुखे भैया तू कहो भौजी ले चलो अपने नैहरे, हम नाई तुहे लेके गएन? कहे जो भौजी कुल ये झगड़ा लगावत हो, झूठे कहत है। हाँ ही मने हो देखो सार मने तय बात बदल दिए रे। तब का करबो मर्दे, यही साली के सामने अपने रयाल करबो भौजी से? रुको रुको सरऊ, अब तहार खैर नाई है, हम तो तोहरे ओर से लागत रहन। अरे जाओ तू, हमार का खैर देखबो, पिछवा देखो भौजी का अखिया। का मोटकी भवा चढ़ाए बाटे, बात सही रहा समझे। और ई सुखवा सार इतना हरामी मनई है कि हमरे काने में अभी तक तोहरे बहिन का बुराई करत रहा तोहार, और बात बदल दीस। कुछ हुआ चाहे जौन हुआ, खुल के मुँह पर तो नाई न तोहरे घर सुखे भैया कौनो बात कह देता। हाँ तो मने बड़े जने तू खुद सोचो, जवान जुहान बहिन रही तो कौनो जरूरी है जवान जुहान देवर लेके जाती नैहरे? वाह रे ललका वाह, ई तो लाइफ में पहली बाजी आज सुनेन हम ऐसन बात। अम्मा रे, हम मौसी का लेके जाई घरे। चुप रहो रे, तो औरो रखा वाले का ओकरे सथवा हरदम चलत है, उ होशियारी बा। हाँ मोटको, तोहार बहिन हुआ होशियार काहे नहीं रही है? निक जोरे बोलो, हिम्मत हो तो जोरे बोलो, का धीरे से बोले हो? अरे मोटकी है कही थे कि इतने दिन बाद तार बहिन तोहरे लगे यहाँ ही, तो हमरे शौक आखिर कुछ लागत है कि नहीं कि हमार साली यहाँ ही? ताई मोटकी खाली दुश्मन जाना ले हमें। जीजी है, हर जगह ये बड़े जने गलती नाई रहत। होइ सकत है मनहु शौकियात हुए कि इतने दिन बाद हमार साली आई तो लाव कहूँ घुमा टहराई दी जीजी। अब यह ललका भौजी समझदारी की बात किही है। अरे सुखे भैया, हमहू समझी थे कि चलो ललका समझदारी की बात किही, इतनी अनाड़ी हम नाई है। बाकिर तो दादा हमरे महतारी बापे की इज्जत हुआ है, जौलिक भर उनका बियाह नाई नीक से होइ जाई, तौलिक भर उन्हें बचावे खा। तो क्या सीता हरण कइ लेत हवन का? रहे दे जीजा, हमें करती ना बवाल करो दोनों परानी। अगर तार बहुत मन कहत हुए तो ले चलो हमें कहूँ घुमा लाओ। हे बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चलो घुमाई दे बुलेट पे जीजा। हो देखो यनका, तू बौरानी हो, तू बौरानी हो तो यही पाँव जाओ, हम बप्पा लगे फोन लगाई था आज। हम बहिनी तुहर रखाए नाई पाइब। एक दिन ना अम्मा, जौन कपिया कितबिया ना अपने गौवा का बेचत है चौराहा पर। हाँ हाँ बोल बोल। 100-100 रुपया मुनमुनवा का कलुआ का हम्मे दिए रहा और कहे कि अपने मौसी के समनवा हम्मे मौसा कह दियो, तो मौसी यहीं ठाड़ी रही, तो हमरे लोग कहन, "हे मौसिया", तो 100-100 रुपया दिए रहा। अब सुनो निरहू भैया। हाँ तो सरऊ वैसे कमाते हो, कौन जरूरी रहा भंडा फोर कह दियो? अरे झिनकुआ, एक थोपी मारा बुलट जाबे तो बताए होते पहले। अच्छा, तो तू बड़ा नीक ढंग सिखावत हो हमरे लड़का का। हो देखो गांव भर के लवंडे हमरे बहिन का ओका मौसी कह के मौसिया कहवावे तो 100-100 रुपया कमाए को हो। या पतरका, हम बप्पा लगे फोन लगाए दिए बाय और तू बहिनी चली जाओ यहाँ से। चली जा बहिनी पतरका, नाई दादा इज्जत पानी एक नाई रही है, गांव का मनइन का लार टपके लागत है बहिन बिटिया देख के केहू का। मने जीजी देखती हो एक एक बात सुनो कि नाई? अरे का कही रे, जब अपने सिक्का खोटा है, मने देखा थे झिनकुआ के बप्पा का कवन कवन मेर बात करत है आज। कहा दे जीजी, उनका ऐसा आदत है, कहता ना कहा करे किनारे। भौजी हम ही कहो छोड़े का, हम छोड़ अइबे। मोटको मने अपने बहिन के दिला का बतिया जानियो। देखत हियो, एक ओर गावत ही कि बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, लइके चलो घुमाई दियो बुलेट पे जीजा। अरे वो बहुत बुलटासी ही, जहाँ वही बियाह गौन होई छे अपने मर्द के साथे घूमिहे बुलेट पर। यही सुखे चाचा से कराई दिए के रहा, यही गाँव मौसी रहती अच्छा लागत। अब मौसी चली जइहैं, हमार मने नाहीं लागी। वाह रे बेटा वाह, समझदारी की बात किहे तो। चलो जौन होइगा ठीक है। अच्छा सुखे भैया, जान परत है तोरे ऊपर केतना विपत परा है दादा। एक लड़का के बाप होई गयो, इतनी सुंदर मेहरारू पाओ और तू और बहुत सही बात है। हम तो जानित है ना रे सुखुआ कि अगर इनका बहिन 2-4 महीना और रह जाए तो वह मोटाई जइहैं, लेकिन हमरे मोटकी जरूर दुबराई जाई चिंता मा। सही कहो भैया, हमहू के लागत है। हाँ, जब बहिन का जरूरत से ज्यादा रखइहैं तो दुबराई जाबे करिहैं। अच्छा दीदी, पहले तू झगड़ा करला बंद करो। जीजा के मनमा छक्का पंजा नाई है, हम बहुत अच्छे से जानित है जीजा क। उनका ऐसा आदत है, बोल दिया करत है, तू झूठे रिसियाए लागत हो। हाँ, सुनियो मोटको, देखो, तू हमें 17 साल से ना अबहिन तक जानियो और तार बहिन 7 दिन में हमें जान गए। हाँ जिज्जी, फुरे बड़े जने ऐसे खाली मजाक मा कह दीन है, रिसियाओ ना जिज्जी। अरे हम तो कहित है कि मने साल साल भर ऐसे घर ही सबे रह जात हो, चली कहूँ टूर ऊर लंबा कराए लाई, तो ओका उल्टे समझे लागेली। सही है, कहूँ लइके जाए का प्लान बनावत हो घुमावे उमावे? हम जानी मजाक करे हो। सही, तो झिनका के मूड़े पे हाथ धइ के किरिया खाओ कि बात सही है। अरे ओकरे सारे के मूड़े पे का करे कसम खाई, हाथ धइ के? हाँ भौजी, समझे कोशिश करो। निरहू भैया तोहरे मुँह पे तोहार बड़ैया नाई करता है। अड़वा हमसे बहुत कहाला कि तोहरे भाभी कैसे खाली चिढ़ाए दीत है, चिटकाए दीत है। मानत मोहात तुहा बहुत है भौजी भैया। हाँ तो बड़े जने कहूँ घूमे टहरे प्लान बनाओ तो हमहू का दखिनहियो का ले लियो। हाँ, पहले बताए दीत है। ललका भौजी सट्टा बांध ली टहरे कहो। हाँ, अपनो प्लान बनाए ली वनहू। या पतरकी, तोर समीज सलरवा वही दिन दर्जिया जब सिए रहा तो नापे रहे? नापे है दीदी, काहे? अरे काहे रे, तोर जीजा कहत है तो चले घूम आवा जाई ना कुल मिली, ललकियो रही, दखिनहियो रही, तहूँ रहबे, हमहूँ रहब, मजा आई। देखे सुखुआ, मोटकी का खुश करे के नाते अपने जीव का मढ़ी कइ लिहन। और मना नाई कहत कहूँ लइ जाए के, का तोसे कही सही। अरे अब खुश होइ गई, संझा खाना पइबो, यह शुक्र मनाओ। सही कहे।